कहेन रहा बनवारी से कि वही बिटिया के रिश्ता पक्का करे ना जाओ, जैसे बिटिया के नाम बतैबो तैसे रिश्ता पक्का होइ जाई। लेकिन देखो, एक बात हमारी मर्द नाई मानत है कि मानी जाए। अब बताओ, बिहाने लड़की देखे आवत ही, हमरे घर मा कुछ भुजावे के ठेकाना नाई है। बताओ, हम कैसे खातिर भाव करब? हमरे तो यह मन कहती है, यह मन कहती है कि घर छोड़ कर हम चली जाई और कुछो ना करी। मने देखत हो बाबू भैया, घर में भूजी भांग नाई है, ओकरे बाद में बिटिया के बियाह पक्का कइ दिहे है। बिहाने बिटिया देखे आवत हैं, आखिर लड़की देखे जब आ जइहें तो उनका खातिर भाव नाई करे के पड़ी। लेकिन हमार मरद जवन है कोढ़िया, दहिजरी पुतवा का भगवती माई लूट के लइके जाए, वो बाबा मानी नाई परत ही, हमें एकदम से कचवाए के मार डारिस है। ऐसे ही बाबू भैया, एकर मतारी जिंदा रही, तब दिनौ रात, दिनौ रात करेजा खाए रहे, दिनौ रात करेजा खाए रहे। जब ऊ मरि गई, वसे पिंडा छूटा, तब जाइके बनवरिया पीछा धइ लिहे है। अब बताओ भैया बाबू कि आखिर हम कौने लंग जाई कि जहाँ हमरे जनवा के शांति मिला रहे। अरे मोटकी, ए मोटकी, मोटकी। मने का हुआ है? का भैंसवन लेखा चिल्लाती हौ? जैसा भैंसवा चिल्लात हैं, वही लेखा टर टर करत हौ। का हुआ, बताओ? आयन रहा कि बिहाने बिटिया के बर बिदाई, बर बियाहे के आवत ही लिखाई पढ़ाई, तब काहे तैं यहाँ मुँह फुलाई के बैठी हस? हाँ? काहे नाई कुछ बर व्यवस्था करत हस? बताओ हमें। देख लियो बनवारी, ना बोलो, ना बोलो तो बहुत बढ़िया लागे। के जाने काहे तू बोलत हो तो जैसे लागत है कि हमरे देहिया मा करंट लागी जाती है तोहरी बतिया पा। का करंट लाग जात है? एक काम करे को हुअत है मटकाना भैंसिया, गदहिया चकिया उ, तब तोहर करंट लागत है, हैं? बिटिया के रिश्ता कौ पक्का कइ दिहन है कि तोहरे सोगनी माई गई है? ए दहिजरी के पुतऊ, तुहे भगवती माई लूट के लइके जाए। आखिर बिटिया तोहरे खाली हुए, हैं? बिटिया हमार नाई हुए? बताओ हमें, बताओ, काहे नाई कुछ बोलती हो? मने घर मा एक छटाका चाउर नाई है कि एक छटाका चाउर हुए? कौने लेखा, कौने लेखा हम चार ठू मेहमान खियाइब और कौने लेखा हम देखाई सुनाई करवाइब? बताओ हमें। आजी तक बिटियावा भागी नहीं जात रही, अभी बिटियावा सयाना नहीं भई है कि सयान भई है, जाइकर रिश्ता पक्का कई आयो है, हैं? बताओ, काहे नाई कुछ बोलते हो? मुँहवा घिउ जामि गवा है, दही जमाए उठा रही जरी पुताऊ, तो भगवती माई लूट के लइके जान, संझा माई लाई है गावत ही। हे माई, माई हो, हमें ब्यूटी पार्लर मा जाए के रहा, कहेन रहा कि यह भवहिया तनी बनवाई लेबै, तनी मेकअप करवाई लेबै, तनी बरवा सेटिंग करवाई लेबै। आखिर नाई कुल करवाईबै, तो चार जन के देखा मा कैसे नीक लागत, देखा करिया करिया जैसे भुजैन हीन, तो भला हमें सबे पसंद करिहैं। देख लिया हमार बच्चा, हमसे कुछू ना कहो, समझियो? हमरे हाथे मा एक तिरिन नाई है, एक रुपया नाई है, तो हम कौने दुकानी पर तुहे लइके जाबे, कौने ब्यूटी पार्लर मा लइके जाबे? तो वह तोहार बाप खड़ा है, जवन कुछ कहे के हुए, जवन वही रही जरी पूते से कहो, वही के पट्टा पकड़ के उखाड़ो, समझियो? हमसे कुछू ना कहो हमार बच्चा, कहो तो हम तोहार गोड़वा धइ लेई। बप्पा, या बप्पा, बप्पा हो, 5000 रुपया दइ दिया, जाई ब्यूटी पार्लर मा चली जाई। देखा मने करिया करिया मुँहा है, तब कैसे हमार बियाहवा सबे तय करिहैं, बताओ। बिटिवा हमार तो सही कहती है कि भाई करिया चेहरा है, भले घर बढ़िया मिली है, लेकिन रिश्ता तो नाई पक्का होई, तो कौनो जोगाड़ कई के हमें 5000 रुपया दई के अपने बिटिया का गोरहर बनवावे के परी, नहीं तो आई जो कहूँ दामाद तो रिश्ता कैंसिल कइ देई, समझियो? अच्छा ठीक है ना बिटिया, तू टेंशन ना लियो, और जाओ मटका तू कपड़ा पहिर के तैयार होइ जाओ, हम अबहिये 5000 रुपया लइके आइत हन, अब जाए के बिटिया का रेडी कइ के लइके आओ बाजारी मा की, समझियो? देर ना किहो। जा तू पहिले पैसवा लइके आवो, ओकरी बाद मा हम जाइत हन। 1 घंटा के बात रही, ओकरे बाद मा तोहार बिटिया लपलपा देखाई, लपलपा जैसे पूरी गुड्डी। या बच्चा, देखाओ, तोहरे भात बनावे के सहूर नाई है, तोहरे रोटी बनावे के सहूर नाई है, तोहरे दाल बनावे के सहूर नाई है। अगर एक ठो बर्तन धोवे खातिर कहि दिया तहन, त 500-500 गारी दियत ही, बाजे खातिर तैयार होइ जाती हो। जैसे तू आज महतारी से यह लेखा बाजती हो, वैसे अगर ससुरारी मा करबो, त बूढ़ा चैला लइके दाग के पिछवाड़ा निकाल दिहे घर मा महकी। त ठौर ठिकाना से रहे के परी बच्चा, आपन माई नाई हुए, दूसरा के माई हुए, दूसरा के। त हम तुहे समझाई देई तहन हमार बच्चा कि हमार बतिया तू अपने दिला मा बैठाइ लिहा, दिमागवा मा नाई। अगर दिमाग मा बैठाइ लियाबू त दिमाग से निकर जाई, लेकिन दिल मा बैठाइ लियाबू त उ नाई निकरी हमार बच्चा। दूसरे घरे बहुत दुख, बहुत तकलीफ सहे के परती है, तब जाए के गुजारिश होत है। जैसे कहा है कि करब कसाला, तब खाओ मसाला, समझियो? त जब करबो कसाला, तब मसाला मिली खाए खातिर, और नाही त ऐसे कही है, "ए दहिजरी पुतवा वाला भतारी काटो बिटिया, का तोहर महतारी सिखाई के पठाइस रहा, हमरी घर मा कौनो जरूरी नाई है, वो निकाल दिहे घर मा महकी बच्चा।" तब ऐसन कुछ ना किहो, समझियो? हे माई, देखो, जन्म दिहियो है, करम के साथी नाई हयू कि करम के साथी हयू। जवन हमरी करमवा किस्मतिया मा लिखा होई, वतना ले हम्मे भुगते के पड़ी, समझियो? या बच्चा, तू चलो घरा में, घरा में चलो। नाई जानत हियो कि जब तनी भर रिश्ता के सिलसिला होती है, तब आगे पीछे मनई लाग जाती हैं। ई कब सोचिहैं कि अरे मोटका के बिटिया के बियाहवा कैंसिल होइ जाए। त तू जाओ घरा में बच्चा, हम आइत हैं, तब वैसे हम राय सलाह लइके तब तुहे बताइत हैं, समझियो? ठीक है अम्मा, हम जाइत हन घरा मा, जल्दी किहल तनी। हटिया सिंदूरवा महंगा बा ये बाबा, चुनरी भय है अनमोल जी। हटिया सिंदूरवा महंगा भय बाबा, चुनरी भय है अनमोल जी। वही रे चुनरिया के कारण मैं बाबा छोड़ी देहब देसवा तुहार जी। वही रे चुनरिया के कारण बाबा छोड़ी देहब देसवा तुहार जी। मैया ने दीन्हा नवा मन सोनवा, बाबा ने लहरा पटोर जी। मैया ने दीन्हा नवा मन सोनवा, बाबा ने लहरा पटोर जी। भैया ने दीन्हा सलीवान घोड़ावा, भवजी ने लहरा पटोर जी। भैया ने दीन्हा सलीवान घोड़ावा, भौजी ने अपना सुहाग जी। मैया केर सोनवा मैं नवा दिन खइबे, मैया के सोनवा मैं नवा दिन खइबे, फटी जइहैं लहरा पटोर जी। भैया केर घोड़ावा से नगारा फनइबे, भौजी केर अमर सुहाग जी। भैया केर घोड़ावा से नगारा फनइबे, भौजी केर अमर सुहाग जी। अरे बच्चा, ई का भई हो? आय, जौने लेखा तू एतना बिरोगी गाना गाइ दिहू है, हमार तो करेजा फाटती है। कवन बात परी है, जवन तू एतना बिरोगी, एतना निर्दयी गाना गाई है बच्चा? काउ है? या आजी, का बताई, बिटिया रख के तू घर बसाई लेबो, बादर बांध के खेती कई लेबो, आय, बताओ हमें। अरे नाही हमार बच्चा नाही, न तो के बिटिया रख के घर बसाई लिहे है, और न केहू बादर बांध के खेती कई लिहे है। तो बतिया हम तोहार समझे नाई हमार बच्चा, तो का गोलमल घुमाई के हमें कहि दिहू है? ए आजी, नाई जानत हियो, बप्पा हमार गए रही कहूँ लड़िका देखिन हा, घर देखिन हा, खेतवा बारी रही, त बप्पा हमार हमरे बियाहे के रिश्ता पक्का कइ दिहे हैं। त आज आवत हैं लड़किया वाले देखे, लड़िका वाले, ओकरे बाद में वही रिश्ता पक्का होइ जाई। त वैसे सोचे लागेन है कि अबहीं ले हम बचपना रहेन, हमें खेले खाए के उमिर आवा, त बप्पा हमार दूसरे क हाथे में सौंप दिहिन। ई नाई कहिन कि हमरो बिटिया खेल खाए ले, जब जवानी के उमिर आ जाए तब बियाह शादी कइ देबै। एतना ले नाई सोचिन, त वियोगी गाना नाई गाइब आजी, नाई गाइब। आज हमार करेजवा कैसे फाटती है, कैसे हम तोहरे बचन का छोड़ के रहबे वह घरा मा, बताओ हमें। या बच्चा देखाओ, देखाओ बच्चा, ऐसा हमरे बचन छोट रहेन, हमरे बचन लड़िका रहेन। ओकरे बाद में जब आज माई दादा बियाह कइ दिहे हैं, पूत पतोह नाती पूता वाली होइ गयन है, त हमरो कुछ अकिल गुण फैलती है। का करबू, जहिया घर दुआर वाली होइ जाबू, बियाह शादी होइ जाई, बाल बच्चे होइ जइहैं, नाती पूता होइ जइहैं, तहिया कुल दुख कट जाई। कहाँ क माई, कहाँ क बप्पा, कहाँ क आजी, कहाँ क बाबा, सब केहू भुलाई जइहैं बच्चा, सब केहू भुलाई जइहैं। हाँ आजी, तोहार बतिया तो सही है। चली तहन घरा में, नाही तो अब माई अइहैं तो गरियावे लगिहैं। अबहीं फोनवो फान नाई मिलाइन है, का बात परी है कि जून होइगा अबहीं ले देखानी नाई है, हैं? लाओ नाई है, बनवारी से पूछी तो कि या बनवारी, कहे रहा तो देखो 12 से 1 के समय होइगा, अबहीं ले देखानी नाई है। नमस्ते दीदी लोग, नमस्ते। नमस्ते दीदी, लेकिन आप के तो नमस्ते नाई करे के चाही, काहे कि आप हमरे लोगन से बड़ी हइयो। नाही बहिरी, देखाओ, तोहरे बचन बेटवा बियाहत हिउ बेटवा, हम बिटिया बियाही थन, त बिटिया वाला हरदम छोटे होते है, त हमार नमस्ते करे के फर्ज है बहिनी। चलो घर में बैठो, पानी वानी पियाओ। अरे नाही दीदी, पानी वानी पिए के टाइम नाई है, बस यह रहा कि सुनेन है कि 2 बजे से लइके 5 बजे तक भदवा ऊ लाग जाई, भदवारा के जाने का पितर ऊ हुआई, भदरा, त भदरवा मा बिटिया नाई देखाई हुआते है, त 2 बजे से पहिलवे बिटिया देखाई दियो, काहे कि बहुत बियाह के शुभ मुहूर्त हुआती है। अरे बहिनी, त वहमे कवन बड़ी बात है, बिटिया पहिर ओढ़ के भिनहवे से तैयार है, लेकिन तोहरे बचन के अगुवरी मा अबहीं ले कौनो काम नाई भई है कि कौनो काम होइ जाए, त तू अबहिये कहो, अबहिये हम बिटिया देखाई देबै। चलो घरा मा बैठो, पहिले पान पत्ता खाओ पियो, ओकरे बाद मा तब आपन लड़की फुर्सत मा देखो। काहे एतना जल्दी परा है? अरे जब गटई जोरेन है, त वहमे कौने बाती पर दुख है? हाँ दीदी, आपके बतिया तो सही है कि गटैया जोर लिहन है, तो कहाँ भाग के जावा जाई? कहो दखिनही जीजी। लेकिन बहिनी लोग, तोहरे बचन से हाथ जोड़ी तहन, गोड़ धरी तहन, बिटिया हमार तनी सांवर तो ही, लेकिन बड़ी काम काजू ही, बड़ी बोलका ही। बड़ियरी पर कौआ नाई बैठे दियत है कि बड़ियरी पर कौआ बैठे दिया। अरे दीदी, नाई जानत हियो, ऐसने बिटिया चाही, ऐसने कि साई दुआई सीधी साधा ना रहै, कि ना कुछ हंसे के जाने, ना कुछ बोले के जाने, ना उठे के जाने, ना बैठे के जाने। ऐसन बिटिया नाई हेरत रहेन, हेरत रहेन कि चार आदमी मा बैठे, उठे, हंसे, बोले, ऐसने बिटिया हम्मै चाही। बस, बस बहिनी, बस, वैसनै हमार बिटिया ही। कौनो चीजी मा कमी नाई पइबो कि कौनो चीजी मा कमी पाई जाओ। अच्छा या बहिनी लोग, दामाद बाबू नाई आया है? ए दीदी, लड़िकवा पिछवा में आवत रहा, तब ओकरे पैंटिया पा कुकुर मूत दिहे रहा, त वह चल गवा है नहाई धोवै, नहाई धोवै के रे अब्बे आई। चला, बहुत बढ़िया भवा बहिनी, बहुत बढ़िया भवा। कुकुरे के मूतल बहुत शुभ हुअत है। अरे मोटकना, बहिनी लोगन कैसा बैठाए रहबू? ये चल के कुछ खातिर भाव करबाऊ। काव कही बनवारी, कबहिये से चिरौरी करी तहन, लेकिन समधिन लोग हमार सुनतई नाई ही। कहिन कि समधी जब अइहैं आपन खूँटा लइके, तब वहाँ पे बैठा जाई, तब जाई के अपने समधिन लोगन का बैठाई दिया बनवारी। अरे ऐसने नाई मजाक करे के चाही, बड़े घर के बिटिया हई, बड़े घर के, छोटे घर के बिटिया नाई हई, नहीं तो कहूँ नाराज होइ जइहैं, गुस्साई जइहैं, तो मनाए पर मनाई नाई पइबऊ, समझियो? अरे नाही बड़के भैया, ऐसन कौनो बात नाई है कि कौनो बात हुए। चलो हमरे पसंद का लड़किया देखाई दियो, ओकरी बाद मा जवन हुई तवन देखा जाई। चलो हो चलो, लई चलो बेडरूमवा मा, काहे नाई लइके चलत हिउ दादा? तू और ढुसरे ढुसरे किहे रहत हयू। अरे लड़िकवा नाई देखानी है, का बात परी है? बस बस समधी भैया बस, लड़िकवा अबहिये पहुँच जाई। वह कुकुरा मूत दिहे रहा ना ओकरे पैंटिया पा, त वह चला गए रहा नहाए, तब आवत है लड़िकवा पिछवा। देख लिया बहिनी, निहार के ऊपर नीचे से आगे पीछे से देख लिया, अगर ना समझ में आई तब कुछ आगे कह्यो, ना तो कानी खोदा रही और ना लोल लेंगा रही। यह है कि तनी सांवर ही हमार बिटिया, और कौनो कमी नाई है कि कौनो कमी हुए। अरे नहीं दीदी, बस बस दीदी, ऐसा नहीं चाहत रहेन हम पतोह, और नहीं कौनो ऊ रहा, बस यह है कि लड़िका आई जाए, ओकरी बाद मा जवन कुछ कहे वही पर बियाह पक्की होई जाए। देखा बच्चा, तनिको ना शर्मायो, तनिको ना लज्जा लिहाज करो। हमरहू पचरी ऐसे बिटिया रहेन, आज घड़ी पतोह बन गयन है, नाती पूता वाली बनी जाबै, समझियो? अरे माई, तू कही रहा चला दुलहिन देखिया, चला दुलहिन देखिया, त दुलहिनिया कहाँ ही? बताओ, हमहू तनी देखी। अरे का कल्लू भैया, तू अंधियर अंधियर बात करती हौ। उ का दुलहिनिया तोहरी समनवे पा बैठी ही, देखतेउ नाई? या माई, माई हो, माई। का हुए बच्चा, तनी धीरे बोलौ, का कहा चाहती हौ? माई देख लियो, देख लियो, ई बियाह अब कैंसिल कराओ, समझियो? ई बियाह हम नाई कई पाइब। देखो करिया करिया जैसे भुजैन ही, कहाँ हम हन और कहाँ ई ही। हम ऐसे बियाह नाई करब माई, नाई करब। जहर खाई के मर जाब, फसरी लगाई के मर जाब माई, लेकिन ऐसे हम बियाह नाई करब। ऊ काहे बाबू? आखिर हमरी बिटियावा मा कवन कमी है, कवन ऐब है, जवन तू आज हमरी बिटियावा का नहकारती हौ? हाँ, हाँ, कल्लू भैया, बताओ आखिर कवन कमी है? एतना सुन्नर चिक्कन बिटिया है, बोल बानी बढ़िया है, बोल बानी तो चलो सुने नाई है अबहीं, लेकिन एतनी सुन्नर चिक्कन ही देखे मा देखो, लागत है जैसे आसमान से परी उतर के आई है। और तू देख लिया, करिया भूज भुजंग हो, ओकरी बाद मा कहती हो बियाह नाई करब, हैं? करबो कैसे नाई तू बियाह? अरे बच्चा कल्लू, जिद नाई करे के चाही, बढ़िया से, बढ़िया से मुँहा निहार के देख लिया, ओकरी बाद मा त बियाहवा के दिन ठेकनवा पढ़ पक्का होई, समझियो? हे माई, हे माई, हम बियाह नाई करब, हम जाइत हन यहाँ से, हम पनियो चाह नाई पीबे, समझियो? हम बियाह नाई करब। बाप रे दादा, हमार किस्मत फूट जाई कि नाई फूट जाई? हम चार आदमी मा बैठी त हम छोट बड़ा मा, हमार इज्जत चला जाई। हम यह बिटिया से बियाह नाई करब, समझियो? कलुआ देख ले, अब आयन है देखै, त बियाह होई के तब रही, समझे? और चल तू आज हम घरे खबर ले आई तहन, चल, जवन तै अहिमियर के नहकारत हस। या दीदी, दीदी हो, बिटिया से अपने कह दियो कि फोन फान मिलावा करी। अरे नाही बहिनी, ई हमरी पचन मा रीत रिवाज नाई है। जब बिटिया अपने घर से लौट आवत है, ओकरे बाद मा मर्दे के मुँह देख लेती है, तब जाए के फोन फान मिलावती है, ओसे पहिले फोन फान नाई मिलावती है कहूँ। देखो दीदी, लड़िका हमार तो गुस्साई के चला गवा है, अब चली तहन घरे मनाई लेबा, ओकरी बाद मा आई के बियाह लिखवाई लेबा, समझियो? हाँ दीदी, हाँ, दखिनाही जीजी सही कहत ही। और बियाह पक्की जानेव, कच्ची ना जानेव, पक्की जानेव। और लड़िका हमारे भले नहकार दीसी, लेकिन पतोह हमें बहुत सुंदर, बहुत सुशील, बड़ी इज्जतदार लागत है। और हम यह बिटिया का आपन पतोह बनाए के तब रहब। अच्छा बच्चा, अभी पढ़ैया करत ही कि छोड़ दिहे हयू? चाची, अबहीं ले पढ़ैया चलत है, लेकिन दिना भर कपड़ा बैठ के सीत हन, त वही मा टाइमिया बीत जाती है। स्कूल वर जाए के मौकवे नाई मिलती है कि स्कूले चली जाई। माई हमार कहतिन कि बच्चा दुनहो कमवा देख लिया करो, खनवा पानी मा तनी ध्यान बटाई लिया करो। अरे ललका जीजी, बोलिया बनिया त बहुत मीठ लागत है हो, और ना छोड़ेव, ऐसने छोड़ के ना जाए के चाही, नहीं त बड़ी पाप लागी कन्या के बीचे मा, समझियो? तोहार लड़िका जवन कलुआ नाई है, बहुत जल्दी भांवट मारत है। 25 लड़कन का देख के बियाह रिजेक्ट कइ दिहे है। ई नाई कहिस है कि हाँ, बियाह कइ लेई हम। कौनो करिया ही त कौनो लूल ही त कौनो लंगर ही, कौनो के कुछ न कुछ ऐब लगाई के छोड़ दिहे है।